हाँ ना, ले, दे दे। ठीक। चलो ठीक है, चलते हैं दीदी। ठीक बा भैया, ठीक। अपने दीदी को दे देना। अरे जान ले, सबका दे दिन, दीदी को दे दिन यार। अरे हम लेब ना, हमका का जरूरत बा पैसा कौड़ी के? पैसा दा, नहीं तो हम चलते पुलिस को फोन लगाए थे, कह दे हमारे गाड़ी पी के, मतलब कि ठोक दे। एक आध रुकबे यार। का बात है, तनिक देर गाड़ी चलाऊ ना होए तो रुकबे, रुकबे, का करबे हियाँ रुक के बतावा, सेवरिया में तू। अरे यार वाह, समोसा ठंडा की दुकान में भूख लाग गया यार। तो का साले चील ऐस निगाह होता है, ओस कुछ ना देखाए, पुलिस खड़ी रहे आगे तू ना देखाए, कोने में दुकान रहे समोसा चाहे देख लेबे। आज हम पुलिस के देखब आगे, तू चलाओ तो तू देखबे कि हम देखब? अरे बाई चांस गलती न हो गया, जौन आटे बताओ, 2500 के चालान तो हो गया है। इतना बड़ा लंबा खर्रा ना बतावा, चला खवाए दा, ठीक है ना? 50 रुपया खर्चा लागे। पैसा ना है बा हमारे, बता देते। हाँ, एकरे बिना पैसा ना रहे ना, हम जानते हैं। अच्छा चला, तोहिन एक मनई आज जो सुन लेते हैं, और तो आ गाँव में सब सारे नितरात हैं। हाँ, चला फिर। मेहरारू खान तेल लगवावत हैं। हाँ, चला। अरे हुआँ ना है, चला। कहत है 2 किलोमीटर हमरे दीदी घर है। अब चला तो कहीं नाश्ता पानी कराया यार। हमरे जीजा दीदी बहुत बड़वार है, ये जान लिया। काजू कतरी खा ले, पानी पिए के ना देते। सही हो? और का? अरे तो यार, फिर ऐसी बढ़िया कहाँ यार? ये जान ले, समोसा ठंडा, उनके नौकर के नाश्ता आटे ई सब। और जान पनीरो सनीर बनाए हो। पनीर सनीर उनके नौकर खाते हैं, वो सब जानता वीआईपी सब्जी खाते हैं। तब फिर यार वहीं चला, 2 किलोमीटर बहुत लागे, 10 मिनट लागे और का। नहीं, नहीं, चलाओ, चली। चला। हाँ। चला फिर वहीं खाओ, सट के, सट के। का बा, तेल चुक गा? तोरे इस पनौती बैठा रहिए ना, तो यही गति हुई। तेल ना चुके यार, बस 100 रुपये के डलाए रहे हैं। अरे, तो स्टार्ट हो चाहिए यार। सहूर ना तोरे, हटा, बताओ तो। हाँ, हाँ। अरे मिस्त्री भाई। मिस्त्री नहीं, तू सब है, साले चोर है। जल्दी चला यार, बहुत तेज भूख लगी। अब जल्दी जल्दी इतना में क्या है, बता देते, जल्दी काम शैतान का होता है। रास्ता भी रास्ता में एक्सीडेंट हो गया, लड़ भिड़ गया, पता लग तू टपक गया, हम बच गए तो। अरे यार, चला भैया, जैसे मन का चला। हाँ यार, बहुत बड़वार घर है हो। और सहल तुम लेता हमरे अरे, हमरे भैया आए गए हो। और ढंग से रहा, जनवाए ना कि एकदम हो गए गरीब है। नमस्ते बुआ। नमस्ते, नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते भैया। और भले। अरे, अपन बैठ जाए एक जने। और दीदी भले है? हाँ, ठीक है, अपन बतावा। सब बढ़िया है, हम एकदम भले। घरे सब ठीक ठाक बा? एकदम बढ़िया है दीदी, पूछा जिन। अम्मा पापा भले बाटे? सब भले हैं, सब। कहते, धान वान लागत बा भैया तोहरे? हाँ, हमरे आधा लाग गा, आधा लागे के है। अच्छा बे, आधा लागे के बा। हम भगवान बरसते ना बाटे, कहाँ धान लागे ना। हाँ, यही बिना तो रुका है। जानत ना है ना दीदी, हमरे गाँव में पापी बाटन कुछ मिला, ई तई भगवान बरसते ना है ना, नहीं अबे तक लगाए ले हो। अरे हमरो सुन बे। का बा? अरे कुछ पानी सानी कह दो, खाए पिए के लाओ, तू ये बतलाते रह बे हाल। कहा तही? पानी वानी लाई? हाँ दीदी, वो हम का दी पानी का पीबे, ठंडा लाई दी? ठंडा? हाँ यार। कौन वाला ठंडा पीबा? माजा पीबा कि स्प्राइट पीबा कि थम्स अप पीबा, कोला कोला कौन पीबा? कोला कोला ना कहते दीदी, ओका कोको कोला कहते हैं। अरे, अरे, वही ये हुए कोको कोला। हाँ। माजा मंगा ले वैसे 2 लीटर का। चुप बे, स्प्राइट मंगाओ दीदी, स्प्राइट। अच्छा, ठंडो साथे का खात जाबे, समोसा खात जाबे कि नमकीन? नहीं, समोसा, समोसा। नमकीन दीदी। समोसा। नमकीन। अच्छा, चलो, शांत रह, दोनों चीज मंगा दे। भूख लगी है। अच्छा, दोनों मंगा दे दीदी। ठीक बा, वो कहते मिठाइये कौन खात जाबे? हम तो कहते छेनक रसगुल्ला मंगा दे। ना है बुआ, कलाकंद। कलाकंद नहीं भाई, जो नाटे गुलाब जामुन खावे तू। दीदी, वो छेनक रसगुल्ला। ठीक बा, अच्छा, यही लगता है, अब बता दे जा, खनवा का खात जाबे? खाना, मशरूम, मशरूम। मशरूम नहीं, सब खावे। घरे जौन आटे, जौन बथुक सक पैसा खाते हैं, और हियाँ जौन आटे मशरूम खावे। अरे बुआ, कितनी बड़वार यहाँ। तो अरे, बड़वार यहाँ तोरे ऊपर सब लुटाए दे। इनके लड़के बच्चे ना आइने। हम कहते दू जने झगड़ा ना करो, जौन खात हुआ बताए द्या। हम तो कहा दीदी, बढ़िया सोयाबीन भे के, आलू टमाटर के सोयाबीन की सब्जी बनाओ। ई कोनो खाना बा? अरे पनीर बा, मशरूम बा, शाही पनीर बा, कढ़ाई पनीर बा, कौन पनीर खाबे बताओ, उ बनवा दी हम। कढ़ाई पनीर, हाँ, कढ़ाई पनीर। हाँ, उहे बनवा दिया। ठीक बा। कहाँ गया सुनत बाटे? हियाँ आवत हो? जीजा आवत ना, ढंग से रहे। कहत है बुआ, वैसे गुटको मंगा लू, कमला पसंद चाट। का हो साले साहब, जय राम। अरे नमस्ते जीजा। जय राम फूफा। जय राम, जय राम। का सही? ले जीजा, कुर्सी पे बैठा। अरे ठीक है, ठीक है, बैठा, बैठा, बैठा भैया, बैठा, मैं तो बैठ जात ही हो। का दे? हाँ। तनिक बाजार चला जा। हाँ। एक ठे लैला ठंडा, माजा। अच्छा, माजा। और मिठाई ले ले, हाँ। हाँ, मिठाई। और समोसा ले ले, हाँ। अच्छा। और उ पनीर ले ले, हाँ। कौन पनीर बता? कढ़ाई पनीर। पनीर। कढ़ाई पनीर। अरे पगला, यहाँ पनीरिया ला के कढ़ाई पनीर घरा बनाई जाए, हुआँ कढ़ाई में पनीर ना बिकात जाए, या तो होटल से कहाँ लाई फिर? नहीं, नहीं, घरे बनाओ, नंबर एक का स्वाद। हाँ, कबे होटले खाओ, घरे तो रोजे खाओ जाए। जीजा होटले। चलो ठीक है, किस प्लानिंग बनाए चला रहा है? का यार इतना आइटम एक साथे खाए के? अरे नाही यार जीजा, आ रहे जौन आटे या इनके बुआ खिया। अच्छा, अच्छा। रास्ता में जिद्दिया गया, कहना आवा चली जौन आटे घूम आई तोरे दीदी खिया। हाँ। तो वे हम कहे चला चलता है। चलो ठीक है, जाते ले। ठीक बा, जा ले। जीजा नाथ गाड़िया ले जाता। कहाँ चार चक्का से जइहे, वहीं दो चक्का से कहाँ जइहे? चल तू सब आराम करा, फिर लेके आवत बाटे ना। हाँ, हाँ, ठीक है, कौन बात। चलिए हम थोड़ा बहुत काम देख ली। हाँ दीदी, वो कहा रहे। चाहिए बना ले। चाय ना, कॉफी पियत हैं सब, एकदम रहिया बे गंवार के गंवार है। कॉफी बना ले तब तक। ठीक बा, बनाई। ढेर के ना लिबिर लिबिर ना करा करा तू, शांति से बैठा रहा करा। यहाँ भूख लाग गया तो लिबिर लिबिर लाग। अरे तू तो पाठा खा लिया, भूख लाग गया तो जा जनवाता। वो जीजा हमरे कहा था, इतना आइटम जौन आटे गिनाए दे है, तनिका सहूर ना होई तोरे। चला ठीक है। भूख खड़काता हो। आए के बाद हाफन न करब बस, डरा जी। हाँ, और ई समझाओ बताई, अगर जौन आटे साले हावन खान जुटत मारब कनवा लाल। नहीं, हावन ना। यार भूख लाग गई। बड़ी आफत है यार, जान ला आजकल कुछ समझ में नहीं आवत साला। कोई बात ना, ना जीजा, आराम से। हे बे, चल बे, आओ, चली हाथ गोड़ धोई के आई। कहाँ गऊ? अरे रुक गया यार। अरे हाथवा मुँह धोए आई ना। अरे बैठ बे 2 मिनट। बैठ जा यार। कहा तही? हाँ। गए रहे समनवा लावे। हाँ। पूरी मार्केट ये बंद है। करी का भाई, अब देखा हम अपने बस के तो पूरा करे कि मिल जाए। दो चार जगह और गए, जैसे गाँवों गमेड़ी में जौन दुकान रहा थी, उहू ना रहन यार, ठंडवो ना रहन, ना ले आए। इस तो रोज सब चीज फ्रिज में रखा रहत रहा, आज मौके पास कुछ हइयो ना बाटे। अब का कि उहे जौन रखा बा उहे दे दी। एक काम कर, पानी उनी ला दे दे पिए, फिर और का बताई। नल के पानी बा तो फ्रिज के पानी खत्म हो गया बा। नहीं रहा, नहीं रहा, जब बुआ हम चलते हैं, रास्ता में खाए पी लेबे। हैं? रास्ता में खाए पी लेबे हम सब। नहीं, ये ऐसा कोनो बात नहीं ना, देखा, तू तो हाल चाल ले आए रहे है, अब हाल चाल ले ली, नहीं कोनो दिक्कत है ना, ठीक है? चला ठीक। चला ठीक है जीजा, अब चली चला हो। हाँ, का बताई अब। चलो। जात बाटे भैया। हाँ दीदी, अब चली, जानते हैं बहुत देर हो, दिन अथवे वाला है, माई बाबू परेशान होत होइहैं। सुना पाए तनिक बतिया हमार। का बा? अब कुछ खा पियब ना, रोकू जिन, काहे के समय ना आएगा। अच्छा, खा पिया ना, वो बताई ना। हाँ। अपने बहनन का विदाई दे जा, नहीं तो उन्हन बहुत रोवत हन, कहत हन, "भैया, मामा आन चला गए, हमका विदाई ना दे दे।" अच्छा, तनिक हेमू आओ। का भा? कहते कुछ पैसे लीन है का? कहाँ हम पैसे लीन? तू ना लीन है का? अरे जेब में फुटी कौड़ी नाहीं ना, 20 रुपये बाबा, हम बेइज्जती हो गई। हम कहते जौन लिहे हुआ दे यार, घर चल के देब। No, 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 no. चुप्पे से दे जनवाया ना। गिनब कैसे चुप्पे से देब? अरे देत के देखबे ना, कितना देत ही। चलो ठीक है, ले। चला अब। वैसे हम कहत रहे विदाई सिदाई रह जाए। अरे नहीं, देखा, बहने लड़कियन के ताई कुछ ला ना रहे। हाँ, बात तो सही बा। पहली बात तो हमेशा पावत है ना, बहिना बहिना तो रोई है ना। चलो ठीक है, है ना, ले। ई बहनवा के दे तू, ई भांजिया का। चला, कहाँ गई भैया? हाँ दीदी। अरे, मैं देवरानी के दिलोन बाटे, उन्हों के दे दे, नाहीं कहिए कि अपने के दे दे, हमरे के देबे ना बहन। नहीं, नहीं, बात तो सही कहा दिया। हाँ ना, ले। दे दू, दोनों तीनों का। चलो, कहाँ थे भैया? हाँ दीदी। हमरे बूढ़ा के दे दे, नाहीं कहिए कि उनके भैवा है, अपने बहनों के दे दी, तो हमका ना देन, दे देता। हाँ ना, ले, ले, बूढ़ो के दे दे, कोनो दिक्कत ना, ना, उनका 500। चलिए। अब जैसे बूढ़े दे बाटे, वैसे बुढ़ऊ के दे दे, बात खत्म। हाँ ना, ले, दे दे। ठीक। चलो ठीक है, चलते हैं दीदी। ठीक बा भैया, ठीक। अपने दीदी को दे देना। अरे जान ले, सबका दे दिन, दीदी के दे दिन यार। अरे हम लेब ना, हमका का जरूरत बा पैसा कौड़ी के? और का? अरे हमका का जरूरत बा विदाई लेके, हमका विदाई उदाई ना चाहिए। और छोट है ना, इसे हमका बोली इतना दे छोड़। चलो ठीक है दीदी, चलते हैं। ठीक बा। चलो। चलते हैं बुआ। ठीक। ठीक। चलते हैं जीजा। का लगत बाटे? अरे, यह लखत है तो लंबी लंबी जिभिया, जौन पलरी पे जौन आटे, बहाना बताए बताए, बताओ, विदाई ओसी लइ लू बेचारे से। हम कहते ही पी खाए के बराबर कह दे देन, ठीक बा? अम्मी पैसा दे के भेजत हिन, और ओकरे बाद अपने खर्चा पानी तो रहबो तो ना भा। हाँ, खर्चा पानी ना रहन, सब उहे तहिया तहिया धरे रहा, अभी लइ जाबू हम जौन 500-500 का को तहिया धइ लेबू। अब तो का समझत बाटे, केहू देबे, एक रुपया केहू ना दे, सब लइ जाते रख दे। पचबऊ न करे, समझत या कि ना, इस तरह काम करबू तो। हमरे हजम होइ जाए, ठीक बा? No, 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 no. देखा ना करे तोरन का है? ए, का तो रात आज ना है? का समझे या तू? का रास्ता में खड़ा बाटे है? रास्ता में खड़ा है, साइड में खड़ा है। का साइड में खड़ा है? गुंडाई करबा रास्ता में गाड़ी लगाए तू? ये गलती हुई है। गलती हो गया तो का माने? हाँ, लेकिन साइड में रहन यार। साइड में कुछ ना है। बीच रास्ता में खड़ा है, बतावा। फालतू अब भाई दिमाग। ठोक दे तो हमरे सबके गलती नहीं करे। चला। ए भैया, कहते हमरे तरफ से ले पार्टी है तो ये सब खातिर है, मतलब कि हमारे आज बर्थडे है ना, तो जे आवत जात वैसे पियावत है। अरे तो यार, तू तो यार हमारा दोस्त है यार। इतना नीक इंसान का यार बिगड़ दे, गलती हो गई भैया, सॉरी। चला, गलती हो गई भाई। कौनो बात ना है। ए, चल तुरंत मार के आई यार। चल, चल, चल। भूख ऐसो लागे, तुरंत चल। तुरंत आ मार ली। भगवान आई। मजा आई यार। बिल्कुल एकदम तरमा। चल, गाड़ी स्टार्ट कर। कहाँ जाता, कहाँ, कहाँ? भैया, पैसा दा, नहीं तो हम चलते पुलिस को फोन लगाए थे, कह दे हमारे गाड़ी पी के, मतलब कि ठोक देन। पी के गाड़ी चलावत रहा, हाँ? दारू पी के गाड़ी चलाता, पैसा निकाल, नहीं चलते पुलिस 100 नंबर बुलावे। नहीं तो सर, भैया भाई, फोन ना, फोन निकाला, बाप। हाँ, तो 10,000 रुपया निकाल तुरंत। दे रे पैसा, साले। तू चलावत रहा, तू दे पैसा, हाँ, ना दे। साले, पैसा। ए, बहस ना है, 1 घंटा, जल्दी से निकाला, हमका देर होती है, समझे कि नहीं? 10,000 निकाल जल्दी से, नहीं तुरंत 100 नंबर फोन लगावत है, कह दे, दारू पी के गाड़ी चलावत रहे ना, हमारे ऊपर से हमारे ठोक देने। भैया, गलती हो गई, बाबू साहेब। कोनो गलती ना है, रुपया निकाल जल्दी से बस, जितनी जल्दी हो सके। 5000 है। 5000? चल ठीक है। अब तय न चलाओगे, हम चलाओ गाड़ी। देख बा, पिए के बाद का ये ड्रामा रहा साले की गाड़ी। साला चश्मे लगाया, देखात ना, ठोक दो। 5000 रुपया चले गए, 1500 रुपया हुआ भी नहीं, 5.5, 6500 हुई तोरे। यार, मार अब गिर जाबा साले, बताए देता ही। और जब 6500 रुपया दे, तो गाड़ी आके हमारे घर से लग जाए। ए, मार गिरा के। अबे बैठ। चल।